ये लगाई दे, चली गाँव टहर लिए, दीपावली यह है, कुछ लड़कियन के होइ जाए। चली भैया निकर ले। चली दियली सियली बेच ले, दीपावली नजदीक है। चली गाँव में सब पान कहाँ ना ज्यादा भर दे है, लौंडवा कहाँ गा सारी। चला, इतना बिछाई जाए, दीपावली त्योहार होइ जाए। बाबू, ए बाबू। का बा भैया? मौक देवलिए कपड़वा और पड़ाको वड़ाको देबो कि नाय? हाँ बेटवा, खरीद देब, खरीद देब। जात ही है, तोहे सब बड़े बेटवा सब करत ही, जात ही, जात ही गाँव में टहरा। अब की धान ऐसे कह रहे हैं? अब की बेटवा खरीद देब, धंधवा बेटवा कुछ होइ जाए दे, गाँव में जात ही भाई टहरब ना, तो गेहूँ सेहूँ देइहें, पैसा देइहें बेटवा, अगर होइ जाए तोका हम दीपावली में कपड़वा खरीद देब, तोका पड़कवा खरीद देब, हाँ? अब बेटवा वही उठवा दे, चली हम लेकर लेके, हाँ? अब बा ढकेलुआ के बेटौना के सब पड़ाको वड़ाको खरीद के लाए। अरे बेटवा, हमहू खरीद देब, परेशान जिन होवा, उठवा, उठवा, उठवा। जा घरे, घर दुआर देखे रहे, हाँ? कुकुर उकुर देखे रहे, घरे में ना ओलियाए आए। हाँ बेटवा, हाँ, हाँ। चला नहीं काका खिए पहले होई ले, पता नहीं काकी यहाँ के आए। हाँ तो, हाँ तो। जय राम भैया। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, भैया, उतारो, उतारो। आहा, दीपावली नजदीक आए, हम कहे चली तोका सबके घरे घरे दई देई। हाँ, और का। बैठा, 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 बैठा। एका का ले आया भाई? का भा भैया? अब के ये मोमबत्ती झालर लगवाई जाई। काहे के भाई? अरे यार, का करब एका लेके? अरे भैया, कुछ गरीबो दुखिया ध्यान देहे चला। रुपया पैसा मोमबत्ती और झालर जिन जा। नहीं भाई, लेबो नहीं काम। हमार आधा दादा इहे बेच के पूरा घर गृहस्थी चला ले गए भैया। हाँ, काकी ले ले। नहीं, ना ले। अब के भैया ले जाए का? ले ले भाई। नहीं भाई, हम कहना चाहे वही। अरे भैया, ले ले। हाँ, घर बनाए यहाँ आपकी। घर बनाए, ठीक है, हम मोमबत्ती लेके झालर लगा दे, बढ़िया ओकर शोभा बन जाए। एकर कौन शोभा होता? मतलब ना लेबे भैया? नहीं भैया, हम लेबो ना। गरीब भैया केस ना उठवा दे भाई, तू जाए। लौटवाओ। उठवा दे भाई। अब गरीब मनई तो हम हैं। जा भाई, आजकल दूसर दुआर देखा। आजकल भाई तो सबे बड़ा मनई होइ गया। आजकल गरीब दुखिया के होत भाई। का करी भाई गरीबी में। चलिए अब सजीवन काका के देख ले। लड़कियां अगर त्योहार खराब होइ जाए, अगर ना होइए तो। चला देखी। पता नहीं सजीवन काका अहाँ कि नाहीं घर। अरे काकी बाटू। हाँ भैया। अरे काकी, अरे काकी, काका कहाँ गए? भैया काका ना यहाँ देवानगंज गए। उतरवा भाई है काकी, उतरवा। लो। तो का सबको दियलिए दई दे। का होए भैया दियलिए? अरे काकी, त्योहार है दीपावली के। त्योहार है भैया, इतना बड़ा घर बनवाए है तो करिए करे बरे। का काकी लेबे? हैं? नाहीं भैया, हम दियली ना लेब, हम मोमबत्ती जलाए लेबै। अरे काकी, झालर लगवाऊ बढ़िया से। काकी गरीबो मनई जने चमकत रहा कि एका का करब करिखा कोजिया बटोर काकी के। मोमबत्ती 2 मिनट जले। नाहीं भैया, भले जले, लेकिन डाल देबू ना, चले 1 घंटा काकी। ठीक रहत ना, ठीक बा। जाने काकी। हाँ भैया। दीपावली की शोभा ये दियलिए होत काकी। होत तो भैया, सब ये पुरानिये जलाए चला गए। अरे, आज तो सब काकी चला मना कर देती है, हाँ। भैया, अब लाखों के मनई घर बनवावत है, तो का करे, एका करके गरीब कोनो सहारा ना आवे, काकी ना लेबू ना? नाही भैया, ना लेबू। उठाई दे फिर काकी, जाई। जा भैया। आज है हमका लगता दीपावली हमार ना सही है काकी। हाँ। हे भगवान, कैसे बेड़ा पार होए। चलिए भाई, गरीब के सहारा केहू ना आया है। हाँ, लड़के बच्चा लागत है यही त्योहार पे हम न ले पाउब कपड़ा सपड़ा। ओ भैया दियली वाले, आई गेन गुलजार प्रजापति। हाँ, चलिए हे काका बैठा हैं। नहीं कि देखी। और काका जय राम। जय राम भैया, जय राम। अरे काका। और ठीक है? ठीक है काका। ये दीपावली दियलिए लेके निकरा रहे। हम कहे चली सब गाँव में दई देई। ना, ना, बहुत भाई, बढ़िया। कुछ हमरो दीपावली कुछ होई जाए। हाँ, हाँ, हाँ। काका दियली दई देता है ना? हाँ, हाँ, दे दे। बोला काका। हाँ। भैया ठीक है, ठीक है। का बाबू, ई का लेता? ए, दियली है भैया, दिया जलावे के ले आई, हम कहे लइ लेई थोड़ के दिया उआ जलावे। का हो, दिहली उहली? हाँ। पचासन लाख रुपये घर बनवाए बाटी, टेंटिंग पेंटिंग करवाए बाटी इतना। हाँ, हाँ। दिहली जलावे खातिर? लाइट ओइट लइके आए बाटी, चाइना के झालर ओलर इतना महंगा महंगा। अच्छा, अच्छा, अच्छा। ओका लगवाउबे कि एका लगवाउबे? एका जलाओ। का कीन जाए का? एका वापिस कर दे, लेके ना ना दिहली उहली। लगाए बाटी पुट्टी प्लास्टर करवाए बाटी, टाइल्स ओइल्स। हाँ, हाँ। सब करिया होइ जाए घर दुआरवा हमार। हाँ, ये तो। एका सब ना लेके है। अच्छा। चाइना वाली लाइट लेके आए बाटी, हाँ, हाँ। मोटकी वाली। अच्छा, अच्छा। वह लगवाओ पूरा घरे में, चमकाए का है। लौटाई दे ये का? हाँ, लौटाई दे। ले भैया, लड़के नाही मानता, बचई का करे? खूब माना जात है दिवालिया का। तब अब जाए दे, घर त खराब होए, जौन उज्जर उज्जर लगवाए बाटी सब, हाँ, पुट्टी है, हाँ, हाँ। करिया न होइ जाए। हाँ, हाँ। सब चाइना के लाइट आई है, सब लगाए दे, जगजगमात रहे। अच्छा। हाँ, एका सब जिन ले, एका वापिस कर जाए। जा हो भैया गुलजार, जा। ओ भैया, का करी? लड़के नाही मानता है, का करी? अब नाही मानता है, कहता हम ना लेबै। अब हमार तो बुढ़ौती आ गई, हमार तो जमाना गवा। अब ये सही कहता है काका। हाँ। आजकल जो नवा नवा लड़कियां हैं ना, हाँ, हाँ। उनका तो नई नई ख्वाहिश है काका। नई नई ख्वाहिश ठीक है, हे काली माई, हमरो दीपावली अच्छे से बिताऊ माई। उठवा दे, काका, जा, जा। उठवा दे हमारी है। ला, उठवा देते भैया, ला। जा बच्चा, कौनो बात ना है यार। ना मनबे काका। हाँ, हाँ। जाइन परे हे भाई। जा। भाई दियली, जमाना खतम कइ देहेन। हाँ। हाँ भैया, जमाना खतम कइ देहेन भैया, मोमबत्ती के जमाना आ गया, लूकी। भैया ठीक है हो। चले नहीं बाबू साहब घर बची है, तो नहीं बाबू साहब अगर होइहैं तो हमार दीपावली बीत जाए। बाबू साहब राम राम। राम राम, का हो? अरे रुका, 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 तू राजू बुढ़ाई जाए। का करी बाबू साहब? दियल। आवा, आवा, हियाँ बैठे, हियाँ आवा, आवा, यहाँ पे बैठे। अरे बाबू साहब, बैठा, बैठा। बैठा, घामे से आवा था, पानी उनी पिया, परेशान जिन हो, ठीक है? रुको, बैठा। बाबू साहब। ला, पानी उनी पिया। पिया तो बाबू साहब बहुत लाग रहे। ला, ला, पिया। गुड़ लाई? नहीं बाबू साहब, पूछ ले है, जान ला बाबू साहब, हम गुड़ खाए ले। चला ठीक है। कहो, कुछ विचार उचार नहीं का? नहीं बाबू साहब, चार घरे गए बाबू साहब, केउ दियलिए ना लिहन बाबू साहब, सब मना कइ देहन कि अबकी हम झालर लगाउब, अबकी हम मोती लगाउब, केउ कहता हम मोमबत्ती लगाउब, केउ कहता हमार घर करिए होइए। बाबू साहब, जमाना ना रह गया, अब केउ दिया की जलावे। गरीब मनई के बाबू साहब कोनो सहारा नाहीं बा। लड़के बच्चे सोचे रहे बिचाई गए, हमार लड़का जिद करे रहा दीपावली के, कहेस कि बाबू हमका कपड़ा खरीद दे। अबकी बाबू साहब के दीपावली में कपड़ा ना खरीद पाए, जिद्दियान बहुत, हम कह जाते ही बेच के आउब। बाबू साहब एक्को दियली ना बिचान बाबू साहब, आ जान। हाँ यार, को देखा तही भरा है जैसे भर के निकले बाबू साहब, सब वैसे पड़ा है बाबू साहब। कितने का है दा दियलिए? बाबू साहब, 500 रुपये खोए बाबू साहब बस। 500 का है? हाँ। ला पकड़ा 500 एका, आ एका हमरे तरफ से पूरी बख्शीश समझा तू, ठीक है? एका लइ गया मिठाई पूरे घरे में, लड़के का अपने कपड़ा खरीदिया, ठीक है ले? अरे ठीक है पागल। बाबू साहब जान ले कि अरे नहीं। अरे यार, तुम्हारे बड़े बुजुर्ग हैं, तुम आप गोड़ जी रख, जा एका लइ गया, और सुना, कौनो दिक्कत हो, हमार दरवाजा। साहब, हमार दीपावली बाबू साहब धन्य कर दिया। अरे उठा ही क्या करता है यार, अरे उठा। बाबू साहब, चार दुआरे गए बाबू साहब, ये देखा था बाबू साहब, पूरा रुपये से भर रहा बाबू साहब। लइया एका रोवा जिन, जा तू दिवाली अच्छे ढंग से मनावा, लड़किया कपड़ा खरीदे, पूरे घरे मिठाई खियावा, ठीक है? बाबू साहब। कौनो दिक्कत हो बताया, हमरे घर के दरवाजा तोहरे लिए 24 घंटा खुला रहे, ठीक है? ठीक है बाबू। बतावा, गरीब आदमी, बतावा, पूरा दुआरिया टहरे तू, हाँ, क्यों एक बिजली नहीं ले? ठोकर बहुत खाए बाबू साहब, इतना मेहनत के का चाके बनाए बाबू साहब, आमा लगाई पकाए बाबू साहब, केहू लेके राजी ना। जा, ठीक है, जो ना, एका कुल दे हमका, तू जा। हाँ, बाबू। एका लइ जा, और जा। बाबू साहब। अरे फिर यार, नहीं यार, इतना हमका जो ना अधर्मी जिन बनावा। ठीक है बाबू साहब, तोहरे बदौलत बाबू साहब, हमार दीपावली अबकी ठीक से होइ जाए बाबू। जा, एकदम खुशी रहा। बाबू माता रानी चाहिए तो बहुत आगे पहुँच जाबा। ठीक है बाबू। जा, लड़के बच्चा कपड़ा खरीदे, मिठाई उठाई खाई ले। ठीक है बाबू। जा, जा। हे भगवान। भाई, अबकी दीपावली हमरा होइ जाए। बाबू साहब इतना रुपया दइ देहे हैं कि हम दूसरे क भला कैसे के। हे काली माई, ऐसे बाबू साहब बनाए रहा बस, हमार दीपावली गरीबों की दीपावली होई है। अरे माई।